ठीक है, खड़ंजा बिछ गए, लेकिन हमें भैया सरकारी काम में समय लागे। चला ठीक है। हाँ, लमसम वो हमारे पंचवर्षी जाऊ सकत है। तो जा सकत, तोहका का करे, बाटी चोखा खवाउब फिर। कहत ही। हाँ। वो हुआँ रोडिया से लइके हियाँ ताई खड़ंजा बिछवा दीन जाए, हियाँ कुल फर्श बिछवा दीन जाए। कहो, मतलब इतना मार भा ओसिया चला, तू एक ही फर्श बनवावे? फर्श होना, अब उन्ना बिना ना, हुआँ कुल बंद होइ जाए, देवाल उठा दीन जाए तो ना। हाँ, बनवा देबे तो ना वहीं जइहें ही कहीं। देवलिया जौन उठी रहे, तो कैसे अइहें जइहें? देवलिया उठे, जब उठे देखा जाए। खड़ंजा बनवा दीन एकदम बढ़िया फर्स्ट क्लास, कोनो टेंशन न रहे। ऐसे न बे, आवा जा, कुछ न बने। कहो मनिहे न का इन्हन, कैसे होए? हमहू तो लागत यार, देखा था अपाची लग जाता जैसे हाईवे खुला होए कि। आ रुकत बताई, उठा, उठत बताई। आवा लौटत तोहका बताई अब की। एक ही पार ही न होए देब। अब आवे। का भाई? का भाई, रस्तवा में बिछाए के बैठा है? खटिया। खटिया तोहका रस्तवा मिली है बिछावे के? हम अपने दुआरे बिछाए यही। रास्ता ना आई, समझे? कवन दुआर तू बात करत हा? दुआर हमू बा। दुआर हमार हियाँ ताई है। कहाँ ताई है? या हियाँ ताई है। खटिया न हटे, यहीं बिछाए के यहीं पहुड़ब। ई रास्ता है ना बाटे, समझे? मतलब तुसे जिद पे आई गया है? हाँ। ना जाए देब तो ना जाए देब, और का? का हटावा है हम? अरे तो भाई हम इहो तोरता आइडिया बताए देत ही। पलट दे वो मुन। गाड़ी छुए के पहिले ना औकात देख लेवा करत, तो गाड़ी छुआ। ए, जाने नहीं, अपाची चढ़े जानत हैं। समझे कि नहीं? का समझी? वह जौन कहे, गाड़ी छुए के पहिले औकात देख ले के चाही, ले ला यही कि नाय। का लेबे? एक खटिया ले लाए ना, इन्हें चला। और का? खटिया तमाम हमरे हियाँ परी, यहाँ वैसना है, पहुड़े वाले केहू नाई न हो। ऐसा तो अपाची मऊ बहुत धरे यही। देखावा। कैसे ना ने खिलौना दुकान से खरीद के ढेर धरे यही। बस वह खिलौने वाली खरीदी सकत है। अपाची तो अपाची। एक का हटाए ले। ना हटे। मतलब तू रोबाबे? हाँ। अच्छा। होश में हो, ये बताइ देते ही। गाड़ी ना जाए कि अब। गाड़ी न जाए? आप ओके घुमा के ले आवा। तू ही लइ जाए देबे, अब थोड़ी देर रुकत बस। थोड़ी देर ना, जितनी देरी कहबे उतनी देरी रुकब। चढ़ा देब ऊपरा, काहे टेंशन? चढ़ावा तू। ऊपरा चढ़ाए दे, चढ़ावा। भाई, मुर्जिन सन के बता देते ही। हाँ? भाई, हचक देबे की। नहीं रह जाबे। कुछ न कर पउबे, समझे कि ना? जाए के ना चाही। एक ही जाए ना। कहा तई हटाए ले। लौटा तई बताई। हाँ, लौटा। समझा? अरे, और फैलाइ ले हम। हाँ, फैलाइ ले। फैलाओ तो। जहाँ तक हमारे यहाँ फैले। कुल कहाँ फैलाओ। तक है तोहार बात करत है यार तू? कैसे ना, नहीं तक है हमारे। यहाँ ताई यहाँ समझे? अरे, एक ही 8 फुट के चकरोट पास भा बा। के पास कराए बा? प्रधान पास करे यहाँ। बुलाओ प्रधान का। तू बुलावा, तोहार गर्ज हो, हमार नहीं गर्जी। हमारो ना गर्जी, हमार दुआर है, समझे, ना जाए दे। बैठा, स्पीड में आओ, देख कि चढ़ाए दे, देखी का कर हाँ, दे। लावा डंडत बताई इनका भाई हम। अरे छाप ले, छाप ले। हाँ, छापो भैया। वहीं हटावत है, तनी देर लागे। जा, जा, जा। आवा तू। बटुर गेन। आवा। आए, आए कि रास्ता ले। कहो ए। हाँ। ई तो कहे से कि प्रधान रास्ता पास कर दिन है, बात सही है? कहाँ पास करे यहाँ यार, अपने दुआर कहीं थोड़ी पास कराई है। एक प्रधान से मिल के समझ ले। समझा जावे करे भाई, चला बुलावत ही। हाँ, नहीं, हाँ। नहीं तो प्रधानों से ठिकाए ना बता दीजिएगा रास्ता ही पास हो गयो होत। चला ठीक है, हियाँ ऐसे राय दा है, हटाया ना। वो कहती लगावा। ई कहती, जाए ना दे के है। आओ चला प्रधान कहती चला जाए तो। चला। घास कहीं छोड़ ले गया, घास ना छोड़ेंगे क्यों आए की, मैं नहीं हो करी। कसो भाईवा? हाँ भाई। का करता है यार तू हियाँ? का करता है भाई? हुआँ देखत है यार, उन्हर रास्ता हमार रोक लेत है फिर। सुने हमहू आज। का सुने है यार, जाए के बताया वो दिन आए यार, लड़ाई झगड़ा करे, आज रास्ता हमारे जाए नहीं देता। चला हमहू चल, दो दिन हमहू के मारे रहन बदो में यार। कहो न हो मारे रहन। अकेल पाएन दुइनो भाव हमका गिराए के मारेन। अरे तो हुआँ हम कढ़ाई काढ़े रहे उनका से, एक ना मनई बन गए रहन। तब आए उन्हन दुइनो सारन खिसियाने रहन। चला तो आजो काढ़ के उनका बहाए दे। चला तो बताई आज। कहाँ गए हो? निकल, निकल। एकर घर सब तोड़ डाई का सारे? ताला बंद है, का तोड़ दोगे? अरे तलवा तोड़ तार गिन के कह दी सनई। कहाँ गए? हम तो कहे ये खटियो चुरा ले चले जाते, उठा के। उठा ले चल, भुसावल में डाल तो बताई। आवा आज देखी थे। आज हाँ इनके दिन खराब फिर। चला तू से बताई। ले चला घरे तो बताई। अकेल जिन रहा यार, आवा। अरे हम चेक कैली हो तो का थी पड़िन जाए। आवा, अकेल जिन रहना है, उन्होंने खिंच गया ना वैसन। चला। कहो प्रधान, तोरे घरे गए, हियाँ का करता है? अरे यार, धान लगा गए भैया, मेड़ बनवात है यार, लेबर का कहे 1 घंटा में आवत है यार। अउबे ना भाई, हमका लगा गांजा पी के लगा का। कहो प्रधान, ई बतावा, हमरे दुआरो खड़ंजा पास करे का? हाँ, पास हो गया है। काहे करे वो? आओ जा बिना। जाना बड़ा नीक करे यार ना, हमरे दुआरवा कहीं पास करे यार। अरे यार, खड़ंजा पास हो गया है, बन जाए, अभी भैंस गोरू बांधे, तू खटिया बिछाया, ओलरे, बर्तन माजे, अउ का चाहिए तो का? हाँ, जाना गाड़ी साड़ी चढ़ा दे, चले जाइए एकदम से ना। यार, वही जबरदस्ती आवत जात है, नहीं मेरे माँ की चाहिए भर रहा है, और तू की खड़ंजा पास कर दिया है, वो कैंसिल कर दिया अभी। का करी, देखे है, हम बहुत बच्चे बच गए, हमरो खोपड़ी फूल गया तुही में। ओका कैंसिल कर दिया। कैंसिल कर दे या तो झगड़ा चल के ओका शांत करावा एकदम से, समझ ले है। कंप्यूटर फिट भैया, भैया, कैंसिल ना हो पाई अब। कंप्यूटर फॉरवर्ड है, बता देते ही फिर। जा ब्लॉक फॉरवर्ड, अब हमका का है? अब जौन चीज गाँव में आ गया है यार, अब तू बन के रहे। अरे जरूरी रहा है बहुत। अब यार अगले पार्टी दबाव मिलता है हमको तो का कहिए हम? मतलब हम सब कुछ ना वही। कहाँ दबाव कम मिला हमको। चला अगले पंचवर्षी खड़त होई है अभी। हाँ जीता फिर तू। यार पैसा लेबे फिर नोट देबे। कुछ ना है। लेब था बे। देबे नोटवा? हाँ। देबे नहीं करब। देबे नहीं करब। बदल जाबे, देखे फिर देबे हमको तू। चला आओ, चलियो। चला। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम भैया, जय राम। जय राम। और का हाल है भोदे? ठीक है एकदम, तोहरन लगे आए। बतावा। ई बताओ प्रधान जी। हाँ। खिलाफ पार्टी आ रही का तोहरे लगे? हाँ, आए तो रहन भैया। खड़ंजा और रंजक बात कर रहे हैं। हाँ, हाँ, कहेन भैया पास कर दिया खड़ंजा, हमका यहाँ पास हो गया है। तो का दिक्कत यह है? दिक्कत यही है, कटावे कहा रहे, हम कहे ठीक है, कटा देब। काहे कटा देबे यार प्रधान जी? अब का करी बतावा? अरे गाँव को रास्ता यहाँ बन जाए तो ही कहीं ओनहु आइहे जाइहे कुछ दिन बाद। ऐसा है भैया बताए, रास्ता गाँव का ना होता है। तो? रास्ता मनई होत है। अरे मनई को हो, लेकिन जात तो गौना के बिचवे बिचवा। तो का करी, बिछवाई दी? हम तो कहा रही खर्चा बर्चा हम दे, तू खड़ंजा बिछवावा बस। ठीक है, दे दे, जौन देत हो 1-1.5 लाख रुपये भी। 1.5 लाख दे क्या प्रधान जी, तू ही ना है? तो हम ना ना दो के या भैया? अरे ईंटा ऊंटा मंगाए, फिर जो नाटा हम खुदे बिछवाए लेब। नहीं जानता, 1.5 लाख में कहा उन्हें दूजने को उठवा दी। ये काम सही करता है। देखा, ये गाँव मामला है, झगड़ा लड़ाई जिन करा करा, समझे ना है? यार, उनके कम वोट है, हमारे से ज्यादा वोट है, वो पूरा गाँव का वोटवा बा। वोटवा बा, ठीक है, लेकिन जौन गुंडाइस करे चाहता ना, गुंडाइस जिन करा। गुंडाई ना, वो दिन तू नहीं तरफ जौन आटा बौखला आई रहा। बौखला ना आई रहे बे, हम तो मजा लेत रहे हैं। अच्छा, हम जानी यार, नौ बौखला आई ये हैं। जानता का करत रहेन? का? दोनों पार्टी के लड़ा मजा लेत रहेन, जोने कुछ दोनों अरियस खाए के मिले हमका। खाए ना यार, देखा भैया, हम झगड़ा लड़ा, वो कहे ना, हम कहे यार, देखी, कई देखी कैसे होत है, लेकिन मजा आवत है यार हमका तो। लेकिन एकाध लाठी लाग गए होत, हॉस्पिटल में हो जाता। तो का भगा दे, हो जात, कोनो दिक्कत ना रहत ना। लेकिन खड़ंजा रुके के ना चाहिए प्रधान जी, बस ये हमारे जान लखी, हमारे एप्लीकेशन है तोहरे लगे। यार खड़ंजा यार, अब भैया देखा बने में समय लाग गया, जानता है। अरे हाँ, जल्दी करबे तोका शाम की पार्टी मिल जाए आज। हाँ, हाँ, बिल्कुल। खाए पिए की व्यवस्था फुल रहे, तू काम करा बस। यार देखा भैया, हम न खाई न पी। तो कैसे जियत है? सिर्फ खाना खाई, सादा भोजन, सादा विचार। अरे तू है और का, तो का भाई हम दूसर कुछ लायक खवाओ? लाठी चोखा बनवा जाए। हाँ, बन जाए यार। ठीक है। लाठी चोखा, बाटी चोखा यार। वह बाटी चोखा। हाँ, बन जाए। ठीक है, खड़ंजा बिछ ये, लेकिन हमें भैया सरकारी काम में समय लागे। चला ठीक है। हाँ, लमसम वो हमारे पंचवर्षी जाऊ सकत है। तो जा सकत तो का करे, बाटी चोखा खवाऊ फिर। अरे यार, फिर तो जीतब हम ही न। कौनो भरोसा ना रहत आजकल के प्रधान के, ठीक है, कि पुल से अटक के गिर गया, काम खत्म। फिर जीतब यार, जौन कमात है सब बचावत है, इलेक्शन में बांटो पैसा तो ही सबका। अच्छा, चला ठीक है। काम कर दे हमारे से। टेंशन जिन ले, काम होइ जाए, लाइट लगवा देते, एकदम अजोर होइ जाए, एकदम पूरा गांव जगाजग होइ जाए। अरे तब तोसे बढ़िया प्रधान कहाँ मिलिहैं यार। तब तो दोबारा तोहन के फिर चुना जाए। हाँ, और मेहरारू की स्कीम निकला है कि बतावा। मतलब ओमे फार्म भरा जे, सामूहिक ओमे पैसा जमा होए। अच्छा। हाँ, ते ओमे मेहरारू रहे, मनसेधू ना है। अरे यार, मेहरारू अकेल कहाँ पैसो लाग जमा करिहैं? अरे लेइहैं तोहिन से यार। अच्छा, हमहिन से लेइहैं न, लेकिन हम तो अपने मेहरारू को ना भाई भरवाउब। फायदे में रहबे, हाड़े गाड़े काम दे तोका। नहीं, उतना हमरे पास ऑलरेडी है। ठीक, चला। है फिर जा।